हे अम्मा हो, आज का बनाई? अरे दुलहिन, देखत हऊ बहरे एतना मस्त मौसम बा, बारिश भई बा। रोज दाल भात चुरवत चुरवत तोहरो जीव उबियाइ गया होए। और का ना अम्मा? हाँ, तो सोचत ही ना जा अरुई क पत्ता तोड़ लियावा, पतौरा बनाई दे खूब मस्त का। हाँ अम्मा, सही कहा तू, ठंडा ठंडा मौसम बा, खाए में मजा आए। हाँ, और रतिये कह रहे दलिये भे रहू। हाँ अम्मा, भेत हई। हम कही पिछली दाई नहीं बिसर गयो। नाई अम्मा, उड़दी के दाल भे हई। हाँ, तब बढ़िया खूब निक के पीस नाऊ। हाँ। और पाती पे लपेट लपेट के लहसुन, मरचा, जीरा पीस लेहू, खूब मस्त चोपकारा बनावा तीतई ने। हाँ अम्मा। और अपन उहे बचे, उही के रिकवच की नहीं है, बनाई देहू। हाँ, रिकवचो खाए बहुत दिन होइ गया। तब का ना, मौसम बढ़िया बा, जब देखा मौसम अच्छा होत है, त चटरई पटर खाए के मन कहत है। त और का ना अम्मा, अब रोज उहे दाल चावल सब्जी खात खात जीव उबियाइ गो। अब ठंडा मौसम आइ गई बा, रोज एक अक्खी आइटम बनवत जब दोनों जने। और जानता हू है, गर्मी मौसम रहा, तेल मसाला ढेर खात जाए, पेटे में छाला होत, गर्मी होतई। उहे तो। और अब ठंडा मौसम, अब खातू काहे ना? के बा, हमहिन तो है नहीं, हम तो कहते ही दुलहिन बढ़ाई दे, दुनो बेला क होइ जाए। हाँ अम्मा, यू बतिया सही है कहा तू, नहीं संझा क टाइम चला बनवा। उहे चीज ना, एक काम करे, इतनी टाइम खाली चावल डाल दे। हाँ। इतना अब ओरम लेके बैठी रहे, हम कहे बैठी है, बैठे बैठे अपन बिनिन देई। और का ना? बिना रहत है त अपन लेके खाली डाले के रहत है। अब वैसे नहीं तू बिनबू तब डलबू, अब बैठी यही त हम कहे थोड़ा हाथ बटाई दी दुलहिन। चला बढ़िया बा अम्मा, तू हमार हाथ बटाई देत हऊ काम में, और केहू के सास ऐसे ना होतिन। ठीक है दुलहिन, हम करे रहबई, आखिर बैठे बैठे का करब? तो हम केहू के बिटिया यहू, केतना करबू तू बतावा? त और का ना अम्मा, तू समझत हू, अच्छी बात बा, कई देत हू। हाँ, सब ऐसे ना ही होत। अब जानता हूँ, पुराने जमाने के मेहरारू कुल जैसे अपना सहे सुने रहथिन, सोचत हिन अब हम इतना सहे हई, तपस्या करे हई, तो ऐसे पतोहउ करई। तो उहे तो ना अम्मा। अब तब का जमाना रहा, न मिक्सर रहा, न कुछ रहा, हम सबे घरे कूटी। अब देखत हऊ चक्की आइ गई बा, घरे पिस्याता मसाला बिन मिक्सर। अब तोहार भाई बाप देहे हन, कौने काम के बा? हाँ अम्मा, यो बात सही बा। तब केतना सास अहिन कही कि सीली पीसे ई करा, जब चटनी बनवे के होत है, तू सीली खुदे पीस देत हू। हाँ अम्मा, उ त हबई की है। तब केथा बिन बिगड़े के तू खुदे मौका नाई देत हू, त का बिगड़ी? और का ना अम्मा, सास एक गलती ना आए रहत, पतोहियो सही रहे चाहे। अब देखा दुलहिन, रहे के बा हमें तोहरे संगे। और का? आज बिगड़ लेब, झगड़ा करब, मुँह फुलाउब, त हमें दुख पड़े, के आए बतावा? हमइन समारब ना अम्मा, चाहे बाटू त अकेले तो हईन। हाँ। इहो नाइन दुई चार पतोह हईन, चला तू रिसियाबू तो दबाई देही। जब तू इतना करत हऊ त देखा फिर बुनी होई, लग छते पे कपड़ा उपड़ा त नाई ना आए हऊ? नाई अम्मा, नाई डाले हई। हाँ, तब सही बात है। अब तू अंदर रही हो, तू गरमत तोहे इतना, जा पंखा में रहा, बैठ के अंदर छोल ले। जानत हऊ हमरे आँखी कम फरियात रहा, अब उमर होता, त ई बिन गेटक लगा बैठी रहे, जोरार बाटई। हाँ अम्मा, सही हम कहे मान ल पई ओई होए, फिलहाल बात नाई में साफ बचौरा एकदम। हाँ। बढ़िया चावल आई। हम कहे चली अम्मा से पूछ ले का बने, वैसे अम्मा के लगे बैठ के थोड़ा टाइम पास कर ली। बिट्टी के फोनो ना आई रहा? हाँ, आई त रहा, तब ही हाल चाल लिए, ओकर बाद रख दे। अच्छा। कहत रही ना अम्मा से बात करावा। अच्छा। हाँ। हाल चाल लिहू, ठीक हईन? हाँ, ठीक है यही। चल, जब ठीक हईन त का हम बातचीत करी? तू कई लिहू, हाल चाल ले लिहू, त हमार बात करब जरूरी बा का? उ त सही बा अम्मा, लेकिन बतियाए ले तू। अब ठीक बा। आइन तोहार केतनो नाई। चल तही चला बतियाए लेइत है। हाँ, चल आवा बतियाए लगाई देइत है। बिटिया बिटिया रहीन, दुलहिन बियाह गवन होई, अपने घरे होई गईन, त इतना महतारी के ना उनमें इंटरफेयर करे चाहे। अब चली हम पूछी कैसे हऊ, का हऊ, ज्यादा जानत हऊ, दुख ऐसे लेब उनकर ना, त कौनो दुख रहे, कही माई ई दुख बा, ऊ दुख, छछन न मचई ढेउआ भरे के। इहो बात सही बा अम्मा, वैसे हम सब बढ़िया घर दुआर बड़वार देख के कई दे, कतौ कमी बटबे नाई किया उनके। हाँ, और का ना। और उनकर सास इतनी सीधी हैं, गाय एस, ए चाचा चाचा करे होही वही। तो वही चीज। और हम चली बिटिया के पक्ष ले घर बिगड़ाई त का मतलब बा? नाही अम्मा, ऐसन करे का मिले? तब? उहे तो ना। चला आवा, हम फोन लगाई देत ही, बतिया। हाँ, लगावा रच के बतियाई ली। हाँ। चली बातचीत कई ले। ऐसे भी जब उनका फोन करा, पतोहू के हमरे देख के जरतई रही ही, बुराई करी ही, कहीं भौजी कैसे करा कर, ऐसे करा कर, बुढ़ाई दाई काम आए पतोहिए, काहे अइही क्या? ये तो चली गईन भतारे खिए। बियाह नाई भा रहा त कहत रहिन, "मम्मी रे, बियाह होइ जाए ना, त ससुरे अपने जा बड़वारे घरे करत है, तोका भी नी लियउबई, ऊ लियउबई, चोरी चोरी तोका पैसा कौड़ी देबई, गहना गुरिया बनवाई लेहे।" लुआठ दइ दिहिन। बियाह होइ गयो मंगतिनियउ का त सोचत हइन केतना इहीं से उलट लेई। हमेशा लाला मारे रहत है। फोन करी, कही, "माई, ई दइ देते, ऊ दइ देते।" ई न बताई हम ललचत ही, कहीं रान परोसी ताना मारत हन। एक दाईं बियाह गवन कइ कैसे खेद देब चली, जिंदगी भर इन्हें उलटतई रहब का? कहत त रहिन मार देब देब तोहे, देखी आज चलतई कहब, देखी का कहत हिन। आवा दुलहिन आवा। हाँ अम्मा, लगाओ। लगाओ। हाँ, बिट्टी के लगाओ फोन, वीडियो कॉल लगाओ। नाही अम्मा, ऑडियो कॉल लगउबे की। पता न कहाँ होई, कहाँ नहीं, चार जने में बैठी होई, तो उठाई लेई का? हाँ, सही बात है। एक तो जब से बियाह भवा बाटे, इतनी ससुरौतिन होइ गई हैं, हमेशा बिजी रहत है। बिजी ना है अम्मा, नई नई दुलहिन बलहिन है, काम बावन ठे रहत है ना। हाँ, ई तो बात, देवरानी जेठानी में गई हैं इन्हें। या। ना उठाइन, फिर लगावत है, रुका। अरे, तू मोबाइलिया कजनी कहाँ धई देत हऊ, फिर से लगावा। देखा उठावे त द बतियाई, देखी का हुआ। तब कमाए आत रहिन मार। ला अम्मा, उठाए। हेलो। हाँ मम्मी, पालागी। हाँ, जिए, जिए, जिए। और? और ठीक बा, आपन बतावा। एहरौ ठीक है बा। भाभी कैसे हैं? भाभी तहार ठीक है, भाभी के त हाल चाल ले लेथू, रख देथू, ई नाई कहतू माई क हाल चाल ले ले। अरे भाभी कह दे दे ओकर, तब भाभी नाई देतिन तोहका। हाँ, तो हम बहरे बिटिया चाउर बीनत रहे, पतोहू अंदर रहीन त आपन बतियाई लिहीन। और मम्मी, खाना वाना खाऊ? हाँ, खाना वाना खाई लेहे। आपन बतावा, कहत ही बिट्टी। हाँ मम्मी। एके बात कहे रहू तू बियाहे के पहिले, भुलाइ गयू? काऊ मम्मी? हाँ, ऐसे ही भुलाइ जाबू तू, जानत ही अब बियाह गवन होइ गवा त काहे न भुलाबू? हाँ, बताओ मम्मी। बतावत ही, जवन कहत रही बिट्टी कि मम्मी चल बियाह करत है बड़े घरे में, बियाह गवन होइ जाए त हम जाब वहीं से पैसा कौड़ी गहना गुरिया कुल वहीं से ले ले तोका देब, एक्कऊ अठन्नी त नाय दिहू? अरे मम्मी, जानत है अब तोर दमाद हिसाब लेत हन, कहाँ से देब? हाँ, दमाद त पेशाब करबई करथेन। हेलो। हाँ मम्मी। हाँ। कहत है तोर दमाद हिसाब लेत हन पैसा। अच्छा, दुलहिन जा देखावा। हाँ, देख। सीटी मारा त देखा, तहार फोन बाजता। हिसाब लेत हन दमाद? और का ना, पैसा कौड़ी पूछत हन, केतना बा, केतना नाई। त तोहे खर्चा बर्चा भी नाई देतन का? नाही, मांगी थे तब देत हन। बुढ़िया के जनते ही हऊ। बुढ़िया का कहत हऊ, बेचारी गाय एस त बा सीधी साधी। अरे करर करर कई धई ना आवत हन। हाँ, तो तोहार चालई होए, 9-9 बजे तू सोई सोई उठत हू, दमाद बतौते नाई क्या? ई कुल आदत ठीक है बिट्टी, बताओ? तोका टाइम से उठ जाए चाहे, टाइम से कई ले चाहे, तो अरे। तई 9 बजे सोए के उठत है, जैसन पाई गई हऊ ना, दिया लई लई हेरी, तब वैसन पौतू ना, सिधवा दमाद पाए हऊ, रेले रहत हू ओन्हई। अरे मम्मी, लेट सोइत ना। लेट सोवत हू? काहे लेट सोवत हू? अरे माजित, धोइत, पोछा लगाइत, लेट नाई होइ जातई? हाँ, त का भा, मेहरारू को उतना धर्म है करत हू, त इहे या पतोह बा, कितना अच्छे से कुल हमार काम करे, पोछा लगाए, 5 ही बजे के उठी जाए, पहिले नहाए धोए पूजा करे, ओकरे बाद चाय दे हमका, त हमहू उठबै, जाब आउब शौचालय जाब, फिर आउब नहाब धोब दतुइन करब, जैसे बैठब नाश्ता, कबहूँ पोहा बनाई दे, कबहूँ उपमा बनाई दे, डोसा बनाई दे। आज जानत हू बिट्टी का बनवता? हाँ। आज पतौरा बनवता, तहार फेवरेट। आई का मम्मी? नाही का आउबू, अब घर दुआर आए अपन उहीं एंजॉय करा। का रे अम्मी, दूसर माई राथिन बोलावत है, तै नहीं आवत है? हाँ, त का करी, बिटिया घर उजाड़ देई, बिगाड़ देई। अब बियाह गवन बिटिया बिटियारे क होइ जात है, तो वहीं बितावे चाहे। अब देखा, उमर समय तहार होइ गया रहा, अब ससुरे में रहा, अपन भतारे के संगे उड़े जमा, यहीं रहू, रोज कहत रहू, यहीं कूदब, वहीं कूदब। अब आखिर बियाह भा, भतार ले कूदतू काहे न, अब काहे नाई कूदत हू? ठीक बा मम्मी। वहीं रहा बिटिया, अब असली घर तोहार उहै, ये का धाई धाई अउबू? जानत हू धाई धाई ये कूद के अउबू, इज्जत होए, भौजाइन इज्जत देही? सही कहत हू मम्मी। हाँ, और दूसर बात ई, अगर यहीं धाई धाई कूद के अउबू, दमाद दूसर पटाई लेही तब, अब सोवे के न पइही, तो कतौ और न देख लेही। हाँ मम्मी, सही कहत है तई। मम्मी सही ही कहत है। चला, और भले हऊ ना? हाँ मम्मी, ठीक अही। चली तब पतौरा बनवाई ले, पतोह बनवत जाई, हाथ बटाई दी। अरे मम्मी, तई का करे बनौबे, भाभी बनइही न। हाँ, अरे राम रे, होई गे जलन इनका। अब हाँ, ये तू होतू तब कहतू, "आओ मम्मी बनाओ," कुर्सी पे चाढ़ के बैठी रहतू। अब दुलहिन हमार अकेले बनावत, तब बनवाई लेब त का होई जाए? तब एक नाते नाय बोलावत ही तोका। इहीं अउबे दुनो मिली जलन के मारा रोज खिंचाहिन करबे। अब इतने अच्छे से दुई रोटी हमें जौन मिले त उहौ न मिले। ठीक बाय मम्मी, तब जा बनवाई ले। हाँ, जात ही बनवावे। चल ठीक बा, रखत ही, हाँ? ठीक मम्मी, पालागी। हाँ, चल खुश रहा। लड़किया बच्चा होवावा, अब सास के अपने द, नात नेतरुआ खेलावइ। अरे मम्मी, अबहिन नहीं। त अबहिन ही नहीं, तब कब? बादे में की। अब 1 साल, 1.5 साल होइ गया, अब होवावा, तैयारी करा, 8-9 महीना लागे, तब से 2 साल बियाह के होइ जाए। ठीक बा। हाँ, चल ठीक बा, रखत ही। पैसा के नाम लेहे त निपोर लिहिन, कहत हइन कि दमाद हिसाब लेथेन, ई लेथेन, उ, अरे भल भैंस हिसाब लेथेन, जेका देइ के रहत देइन देत है। तब कमार कहत रहिन, डींगत रहिन। दुलहिन बनाऊ? बनवत है अम्मा। चली देखी दुलहिनिया का करता। का करता हूँ पतोहू? काउ करी अम्मा, चावल होई गो, अब पतेवरा के तैयारी करत ही है। अच्छा, दुलहिन देखा तोहई ना बनवई आवत होई बे, लड़के हऊ दा हम बनाई देई। अरे नाही अम्मा, हम बनाई लेब, हम मोबाइल में देखे हैं, वैसे हम अपने ये नाई बनाए रहे कबहू। अब देखा पतोहू इतनी अच्छी हऊ, देखा कबहू बनाए नाई हऊ, तबहू हानि लेहे हऊ। कौनो और लड़की होतीन कहतीन अम्मा के बझाई देई, अपन वही में बझी रहाई। हाँ अम्मा होत हिन, लेकिन हम वैसन नाई है, हम कोशिश करीत है। सही बाटई है, कोशिश करा बनवा रची, अच्छा खराब बनबू तबहू खाई लेबई। अब देखा बिटिया रही हमार, जब लइयाई बनवत रही, कबहू जरा भात बनाई दे, कबहू दाल झूर कई दे, कबहू गील कई दे, त खात रहे न। अब चली तू आ गई है, अड़चैला गीली त कैसन लागे बतावा? नाई अम्मा, सही कहा तू, तू अपने बिटिया के जैसे हमहू के तो मानत हो ना। सही बा, छोड़ ला। जानत हऊ पतोहू, नैहरे जब चली जाब ना, हमरे कुल भतीजी नहीं, कहीं बुआ ई बनवा, बुआ ऊ बनवा, एकदम पगलवाई लेथिन। अब तोहरे नया नया आइटम बनावइ आवत, अम्मा यही बिदा कहा थी। हाँ, अब जानत हऊ बनवइ लगा, अगर चूल्हा मूड़ी ना देबइ, हमार भौजाई नहीं सब खसक लेही। ई न कहीं वही मदद कराई देई, है कि नहीं? अब नैहरे जात ही है, बैठ के खाई चाहे त हम खुदई करई लागे, गोइठा बनाई देब, अपन निरिकवा चुकोच बनाई देबइ, तो सब कहीं बुआ के हाथ एक निक होत है, बनवई लागब, सब खसक लेही। हाँ, थोत हिन बहुत भौजाइन ऐसन कि अब आए ही ननद बनावे कुछ तो नहीं ना। वही चीज ना। ठीक हो। दीदी तब का कहत रहीन? वही हाल चाल लिहिन है, पूछत पाछत रहीन है। छोड़ा उनका जाए दे, तू बनावा मस्त के खाई जाए। पहले गरम गरम चट्टे छाना, वैसे खाई जाए, तब जूसे में डालू। ठीक बा अम्मा, वैसे ही बनावत हाँ, ठीक बा, बनावा। हाँ। कराई ले, हम त कहत ही। नाही अम्मा, हम कई लेबे, तू जा बैठी रहा। अच्छा, ठीक बा। हाँ। चल, चल, तहिम टीवी देखा, न्यूज लगाई। हाँ, अम्मा, देखी का समाचार बा। आजकल देखत हऊ दुलहिन, केहू अपने भतारे के काट के फेंक देता, केहू पतोहू फेंक देता दहेज के मारा। कौनो आदमी मेहरारू के मार न्यावत हन, एके मेहरारू के मारी न्यायन, चाप के कहीं मोट बेकरे लड़कियां ना होए। बतावा, ई कुल अच्छी बात है? अरे अम्मा, आजकल समय बहुत खराब होइ गई बा। ऐसन ऐसन चीज होइ जाता जौन इंसान को वो सोचे तक ना रहता। वही ना, नहीं, यही कलयुग और गजब लड़कियन, यहाँ हमार सबके मनसेधु से बात दोहरावत कि हाथ मुँह कांपत है। वही चीज। बोटी बोटी काट काट कइयो जगह जंगल में फेंकत हइन, बतावा। पता न कैसे हिम्मत पड़त है उनकर सबके, बतावा ला। अब परसों ये देखो ना, टेल्सियम तोप दे रही। अरे हाँ अम्मा। पतोहू तू जिन ऐसे किहू। अरे अम्मा, पागल हऊ का? हम ऐसे काहे करबै? ना, हम कहे देखा तो टीवी में सीखू जिनी है कुल। नहीं अम्मा, ऐसा नहीं बा। पता लगा हम ही तोप दा, लेकिन वैसे वो अम्मा तोहरे शरीर इतना बा, खनत खनत पसीना छोड़ देबू। अरे नहीं अम्मा, अम्मा हमरे हमेशा ही मजाक करत रहत हिन। अरे बप्पा रे बप्पा, सोचा सीरियलवा में गजब होत है। तहू मार ना, तहू मार, मार दे, तहू मार दे उठ के। का भा मम्मी? देखा तो सीरियल में ओकर मनसेधुओ का कैसे मारा ताटे, इन्हें आई भतार गाड़े उठ के न उक मारी। तो का भा, मार देस था? अरे, ओ देखा तू, ओ हम त कई मार पतोहिया आया, करे बिना पूछे आछे चली आए तै। तो का भवा मम्मी, हमार घर हवई है। हाँ, तो तहार घर में फोन कर रहू, तब त नाई बताऊ, कैसन अचानक फाट परू? अरे, दूसर माई होतिन त खुश होतिन, एक देख के जरत हइन है। देख के जरत हइन, ऐसे तू हबई केहू तो जरब ना, बिना पूछे आछे ऐसे भाग के चली आए का? और का ना? और का ना? हे मम्मी, सगौड़ा महकत, बड़ा मस्त महकत, एक मारी चली आए है। हाँ, तो महकबई करे, हमार पतोह बनावत आटई त सगौड़ा ना, पतौरा बनता। सगौड़ा बेसने के बनत है, पतौरा बनत आटई अरुई के पाती के। जंतु कुछ है ये नहीं, आई यहू है। काऊ ले है यहू? मम्मी, तोरे बदे खटाई ली आई है, देख। खटाई मटाई देखी। हाँ, सही बा, चला, अच्छा अब लेहे आई हऊ तो बने। फरा रहा का आमो? हाँ, फरा रहा। एमे काऊ लइ आई हऊ? देख ले मम्मी। तोहे ना पता अब का लइके आई हऊ। अरे छी, छी, छी। अरे मोरे माई रे, मोर का लइ चली आए रे? राम राम सीता राम, अरे मोरे माई रे, ओम नमः शिवाय स्वाहा। अरे मम्मी, ऐसी दूसर कुछ मांगे रहे, मुर्गा दई देहेस। हाँ, तो दूसर कुछ मांगे रहे, कैसे मुर्गा दई देहेस? ई नाय बतावत हऊ खाए बिने लेहे रहे। अरे हम सोची मम्मी तोरे की बनत होए। हाँ, बनत होए। चली यहीं मुर्गा सुर्गा लइके, कुल ना बने हमरे घरे में। अच्छा मम्मी, भौजी कहाँ बा? भौजी बा अंदर काम करत, खाना फाना बनवत। अच्छा ई बताओ, अपने मनसेधुओ क बताए रहे के जात ही? हाँ, बताए के आए है। अब बियाह गवन भा बा बिटिया, तोहई अपने घरे दुआरे रहइ चाहे, त तू धाई धाई नैहरेन में काड़े रहत हू। इही के नाते तोहार इज्जत नाई होत, बिना बोलाइन पहुँची रहबू। अब तोहका मानई ओनई भेजे होइत, त अउ तू त निक लगता, अपने कूद गए, अरान परोसी का कहिहीं? अत का भा, हमार घर, चाहे जब आई जाई। अरे राम रे, चाहे जब आई जाई। घर रहा, जब बियाह नाई भा रहा तब, बियाह गवन होई, तोहार असली घर ऊ है, ई नाई। हाँ, त काहे नाई आई सकित का मम्मी? नाही, ऐसे नाई आई सकतू न, चाहे जब पहुँचा रहे। अबे तोहार लड़के ही गा नाई। पैसवा भी दे कहत रहे, कहत हऊ हिसाब होता, तो गटइये में छोड़े जा। का रे मम्मी? का रे का? बतावा, इहे छोड़ दीही। हाँ, पूछिहीं तब तहार दामाद का कहब? ई कह दे कि नाई बाटे ने, दामाद पूछिहीं, पूछिहीं, देखात आटे तोहर नियत कैसे बा। ए दुलहिन, पानी दे देता, आई अहिन। और मम्मी, खाना वाना खाइब है? अबे के, हाँ, अबे तो बनते बा। एक काम करा, पतोह हमार बनवत वाला टियान बा, जा तू पी ले लइके। ठीक बा, जाते पी ले। हाँ, जा, लइके पी ले, जब तोहरे घर आता, जब बिना बोलाए पहुँची हो, त कवन इज्जत होए। अब जिए रच के तेज करते रे। पता नहीं कहाँ सोत है। ले भाई, ये बंद होई टीवी ये। कहो भाभी, ई का करत हू? अरे दीदी, कब आऊ है? अबहिन का आए है। अच्छा, बताऊ नाही। हाँ, पानी दाना जिन पूछू। मनई आवत है घरे में, अपने हाथे पानी ले तब पिए। अब एनकर माई यही मीठा पानी लेके दनी, हट जा। अरे दीदी, हमें नाई मालूम रहा, हम नहीं पानी न देती भला। तोहे का मालूम रहत है, खाली भितराई जात हू घरे में। अरे दीदी, ऐसन कुछ ना, देखा कपड़ा चौपतत रहे। कपड़ा चौपतत रहे, देखात बा हई है। और घरे वाले सब ठीक हैं? हाँ, घरे वाले मेरे ठीक हैं सब। अच्छा, तब कथा पे आई हो? आई है सगौड़ा खाए बदे। अच्छा, हाँ, तोहर फेवरेट है ना? हाँ। चला ठीक, अम्मा बताइन ना कि आवत हइन बिट्टी? अरे अम्मा का बताइहीं? ठीक बा, बनाए ही, चला आराम कर लिया, एक देत ही खाई होइले। ई हमार घरा जमीनिया हड़प के बैठी, चाहे तो हम लिखवाई ले अपने नामे। ई कैसन बात करत हो दीदी तू? और का ना, हड़प के बैठी है उ है। हम हड़प के बैठी है यहाँ घरे में, बियाह शादी भवा बा, हमरे ही न भवा, अब तू जहाँ गई हो, उहो घर दुआर तोहरे ही न भवा। तोहार अम्मी फोन लगाए कहत हइन, "का करे अउबू? जिन आवा।" हमका थरकत हइन है। ई नाय दीदी, देखा, तार बियाह शादी जहाँ होई गो, अब उहे तार घर दुआर हो। यहाँ आप कबो कभार आए सकत हो तू। हमार मन, हम चाहे जब आई, तोसे कोनो मतलब नाई है। ठीक बा, तब आवा करा, हम बोलिन नहीं सकती अब एकरे आगे कुछ। हे मम्मी रे, केथा लाए रहा? इहे या, उहे पतौरा खाए बिना ससुरे से दौड़ी आऊ। अब इहाँ आई के हमरे पतोह बुराई करता हूँ, केथा लाए रहा। तबो तो गबा गब मारे गऊ। सूटो पहिनत हिन का भाभी? हाँ, तो का भा सूट पहिनत हइन, तोहरे गाड़ी में धस गऊ है? बतावा, ये के बा देखे वाला? सूट पहिनत हइन तो का भा? धोती पहिने हऊ या इतना खुले बा, पतोह सूट पहिने तो कुल तोपान रहत, त कवन दिक्कत बा? हाँ, पहिनावा, पहिनावा, बहरे देखे होइने सब पहिने, ते नाऊ पहिनत हइन, तो देखी का भा, देखी देखा मनई आगे बढ़त है ना, मनई आन के देखत है, मनई आगे बढ़त है, तबई मनई अपनऊ सोचत है। दूसरे के लड़के पढ़े लिख के कुछ बनत है, त अपनऊ घरे मनई सोचत है, कम से कम देखिन के अकिल बुद्धि होए, तोहरे तुहऊ नाई होता। भौजइये के सीख ल तबऊ, देखत हऊ साल भरे से ही बा, नैहरे जाए के नाम नाई लेहेस, और तू हऊ उछड़ी अहू। हाँ, त हमार घर दुआर, हम आई चाहे ना आई। हाँ, घर दुआर है, अब नाई है, जब रहा तब रहा। हाँ, बियाह कई भगाई दू ना, भुलाइन जाबू। भुलाइन त जाबे करब। अब बिटिये बिटियार रहू, इही जिंदगी भर रहबू, बियाह गौन के खेद दे, तब कहीं धाई धाई आई के खूंटा गाड़े हऊ। एक काम करे बिट्टी। हाँ। हमार पतोह अकेले बेचारी करत, जो माथ धोई लेतई। कार मम्मी, बर्तन माजे बदे हम आई है, उहू करी, इहू करी। अरे राम रे, लीलत की नाई कहू, गुचुर गुचुर लील लेहू, तौने कहता हूँ निकेउ नाई बे। हाँ, केथा लाए रहा, नमक जनाता ही नाई रहा। हाँ, अब खात की और एक दे भौजी। जा, बर्तन सर्तन कुल माज ने आवा। हम ना माजब। हाँ, तो जाए ऐसे ना मजबूत है। हम ना जाबे, यहीं बैठी रहबे। ढीठ भई हैं, बतावा जबरी। चली आई हैं, नहीं बैठे भी ने। अब आई यहू जा, तोहरे सास के के बनाए खियाए, चली जे ना। कितना बेइज्जती सहबू तू? ठीक बा, चली जात ही। हाँ, चली जा। और केहू आनै जाए तब आऊ, ऐसे जिन उठल्लुक चूल्हा से कूदी रहा करा। हाँ, तो बिदैया दे, चली जाबै। ला भैया, बिदैया देही। देत ही बिदैया, तोहे दे देबै आग, 100 रुपये देत ही, एक धोती जा। ए दुलहिन। हाँ अम्मा। कहत ही बिट्टी के दे दे एक धोती और पैसा कौड़ी दे दे, जौन बिदाई दे के 150 दे दे, जइहीं घरे। काहे के अम्मा, अबे रहत दुइ चार दिन ना। अरे तू ना जनबू, उनकरे सास के लगे फोन लगाए रहे जानू, बिना बताए चोरी से भाग के आइ ब्या। इतनी बड़ी गलती काहे कइ दिहिन हो? अब इहे या पतोहू देखा, ऐसे तू चोरी से आई हऊ, झूठ बोल के वहीं से भाग पराई के लालच में, रच के खाए भी नहीं चली आइन वहीं से। कल के सब का कहे, उनकरे गाँव में हल्ला होइ गई, इनकर पतोहिए भाग गई। बतावल, उन्हें बताए के आवे चाहे ना अम्मा। उहे चीज ना, फोन करे रही ना बहिन के, बहिन कहत हिन वही गई बाटे। हम कहे हाँ समधिन, ते आई बाटे सबेरवई के। कहत हिन देखत हऊ बहिन, बताइन उताइन ना, गाँव में हल्ला होइ गया, इनकर पतोहिए भाग गई। हम कहे बहिन एस का कहत हऊ, आई बाटे इही, सबके कहि दे नैहरे गई बा, कहत हिन बताई दे चाहे कम से कम। और का ना, सही कहत हिन, बताई के आवे चाहे, ना आवे देतिन, ना अउतिन। जैसे ही आइन हम पूछे उनसे कि बताए उताए के आई हो कि नाहीं, अपने आदमी के बताए हो कि नाहीं, तो कहत हिन हाँ बताए है, झूठ बोल देस, ई नाहीं बताओ चटुआही करे आई यही। बतावल, यानी वो सुधरिन ना, जैसे यहाँ करत रहिन वैसे उहूँ करत रहिन। एक नाते त हमार करेजवा जरत रहत है, ऐसे कि वो अपने बिटिया के देख के जरे, बतावा। नाहीं अम्मा, सही कहत हो। तब तू बाऊ बिना पूछे आछे एक फरा फूल ये नाहीं छू तू, ओ बिना पूछे आछे बताओ ससुरे से यहीं भाग के चली गइन, का बीतत होए? अब उनका का कही जाए, ये कुल अच्छा नाहीं लगता है। यही आई हैं, इन्हें खाऊ लिहिन, कहत हैं केथऊ लाए नाहीं बना रहा, कहत हैं नून कम बा, बतावा। अब नून ओ चटक खाथिन, ऊपर से नाहीं, नाहीं तो केहू का करे? तो उहे तो ना अम्मा, इतना अच्छा हम बनाए रहे, जबकि तोहू के देखा अच्छा लगा तबो। कहिए सूट पहने रहे, वो देख लिहिन। हमें नाहीं मालूम, हम मोड़त रहे, हो सकत हो देखे होई। और जौन स्टेटसवा लगावत हू, नाहीं देखतिन का? हाँ अम्मा, उहो देखे होई। हाँ, तब हिक मारा त जरत हईन ओ। कहत हईन सूट पहिनावत हू। अब हम अपने पतोहू सूट पहिनाई चाहे नंगई रही जाई, उनसे का इतना दिक्कत बा, का मतलब बा? अब घरे में बाटू, कवन केहू बाटई? और का अम्मा, अकेले यही हम तू, अब चाहे सूट पहनी चाहे जींस पहनी, उन्हें काहे के दिक्कत होता? तब वही चीज है ना, सूटे में त और कुल तोपा रहत, कन्नी क्या है, कुल मेहरानू सूटे में दिक्कत होत है। केहू बूढ़ पुरनिया होई कहते चला ठीक रहा, अपना नाई पहने के पावत है न पतोहू, एक मारा जलन होता। अब तू देखा घर में साड़ी पहनत हू तब वो पल्ला लेहे रहत हू, त का तोहे कहई बतावा? दुपट्टा लेहे रहबू, जब सूट पहनबू लपेटे रहबू, मूड़े धरे रहबू, त का करे बिगड़ी बोली? और का अम्मा, जब गलत रही पतोह तबे न बोल जाए। हाँ, खड़ी होवा तू। ई कहत ही ने, जाए के धोती ओती अंदर से नगद देहू, अब जानत हू भाग हईन, ऐसा ही हईन, अब जइहीं त बुढ़िया देखे, त नगद के धोती दे दे, 500 रुपये दे दे, और कायदे से कह दे, नहीं तो कह दे, गाड़ी ओड़ी एक आध जने के फोन कह दे, लियाए के जाए छोड़ी आवई। ठीक बा अम्मा। हाँ, भाग के आई ना, थोड़ा तू समझाए दे, लड़किया हऊ तो हऊ, तोहरे उमर कहिन। अब हम महतारी यही देखा बोलत है, उन्हें नेवर लागता। थोड़ा तू उनका समझाए दे कि कुल करब उचित ना है, बियाह गौन होई गयो, बस थाइस रहई। हम काउ समझाई अम्मा, हमरे लगे आइन कहा देन कि हमार जगह जमीन तू हड़प के बैठी हो, हमरे ही रहा, ई कुल ऐसे वैसे काहे, अब तो चाहे अपने नाम लिखवाई ले, हमके खुदे उल्टा सीधा कुल बोल के चली गई, हम कुछ बोले नहीं लेकिन। तब अब जमीन लेही, इनका एक चुरकुनी न देई, आई हैं जमीन ले, जहाँ मिला बाटे। अब इतना अच्छा घर दुआर हम सब कई दे हई, अगर आज कायदे से रह लेही तो ठेकान लग जाए न वही इनकर। और का ना अम्मा, बियाह शादी बार बार थोड़ी होत है, कई बार अच्छा घर परिवार मिलत है ना। अब ओका कोसत हिन कि बुढ़िया, ऐसे बुढ़िया कितनी गाय है सब, अब भाग यहाँ का करे, मनई बोले ना। बोले। हम तो कहे है बहिन जइही तू ही मारू झोटवा उचार उचार। तबे सही ही रहे ना अम्मा। हाँ, आइ के नौटंकी चापे बाटई और यहीं रही दुलहिन तो हौस रोज झगड़ा झंझट करिही, नहीं तो हम रोक लेत। अब ओ बहिन कहत ही नाश कात पहुँचावा, नहीं तो ये गाँव में हल्ला हो जाए कि भाग पराई गई है कि ना, बदनामी होता कि ना। हाँ अम्मा, तब पहुँचवाए दे, जाए दे का हाँ, करी? धोती निकाला तू। हाँ। हाँ, अब पैसा ले आऊ। ठीक बा। खाऊ कि नाई तू? हाँ अम्मा, खाए। हाँ, इतना बढ़िया बनाए रहू, एक जनी नकुरा फुलाए है, नून कम बाटई है। बोलाए के तनी बतियाए लेता। हाँ अम्मा, बतियात ही। दीदी, हला विदाई। कैसन विदाई भाभी? घरे न जाबू का? अबे दुई चार दिन रहबै। अच्छा दीदी, एक ही बात बतावा, अपने घरे सास ससुर से पूछ के आए रहो? हाँ, पूछे रहे अपने आदमियों से, अपने सासू से। अच्छा, तोरे सास के फोन आए रहा अबहीं के। बतावा, वो तो कहा था इनकी यहाँ हल्ला होई गो बटे, एमा पतोहिया भाग गए। वो फोन करिन तब हम बताए कि हाँ, हम यहीं आई हैं। हाँ, तो हम पूछ के आए रहे ना। कैसे पूछ के आए रहो? अगर पूछ के आए होतो तो ऐसे कहतिन? तो ऐसे ना करे चाहे दीदी, देखा हमसे तोसे भले चाहे जवन दुश्मनी होई, लेकिन उहाँ अच्छे से रहा करा, उ तोहार घर दुआर आ, अब आज नहीं त कल सब कुछ हुए तोहरे ही रहे, यहाँ अब कुछ नहीं तोहार। ठीक बा भाभी, अब अच्छे से रहबै। हाँ, अच्छे से रहा करा। और देखा, इतना अच्छा तोहे घर परिवार मिल गवा बाटे। आजकल के मेहरारून इतना करत ही ना, तबो रहाइस नाई बाटे। सास ससुर अलग ताना दे, आदमी अलग ताना दे, तबो तोहे इतना अच्छा, इतना सीधी सास मिल गई है, कुछ बोलतीन नाही। अब गलती करत हऊ तो डांटिन देथिन रची, दुई बात सुन लेवा करा। ठीक बा भाभी, सुन लेवा करबै। सुन लेवा करा और अच्छे से काम धाम करा और जल्दी जल्दी यहाँ मत आवा करा। ठीक बा भाभी। का भवा? अम्मा विदाई देत रहेन। हाँ, दे दे बिटिया, कायदे से ले ले। और भैया, तू केहू के बताऊ नहीं, चली आऊ बतावा। नाही अम्मी, बताए रहे अपने मनसेधू के हमने खा हमार माछ। अरे मम्मी, नाही बताए रहे। दुष्ट कतौ, कैसे चली आइन बतावा? इतना सीधा साधा ससुराल पाई गई हऊ, इतना सीधा मनसेधू पाई गई हऊ, दिया लइ लइ हेरी तबहु न मिलतेन। और तोहका पता बा, तोहे हेरे के चक्कर में सब इनारा के पानी झुरवाए देहेन, कतौ एमे इतना गिर गई बा, भाटा भरे के बाटइ। और तू उनकरे सबके संगे ऐसे करत हऊ। अरे मम्मी, अब बताई के अउबै। बताई के अउबै, दुष्ट कतौ का। हमका बताए हो तो आन ले। मैं का हल्ला भवा जानत हऊ, मैं हल्ला भवा कि इनकर बिटिया भाग गई क्या? हमरो तो बदनामी यही होता। उनहु सबके ही होत, इनकर पतोहिए केहू के लइके भगी। अब सोचा, उनकर सबके नेकुरा कटावत हऊ। अम्मी फोन करके बताई देना। तो बताए थे, ये सास फोन करके हमें बताए रहू। हमें कहे हो तू आई के कि बिना बताए, हम बताई दे होत, कौनो दिक्कत ही ना होत। जिभिया तहर काट देई, मन कहा गँड़ासा लइके, जी भुला नहीं ते। दे बिट्टी। ला दीदी। अरे मम्मी, अबे हम रहबै। अब का रहबू? मैं जा कही न तोहर सास की भेज दे नहीं दिए, हल्ला भवा भाग गई, पराई गई बा, बदनामी होता कि नाई? और का ना, अगर अब्बे न जाबू तो उहाँ सब सोचबे करे, सही बतिया हो, भाग इतनी नीक भौजाई बाटे, इतना तोहका समझावत हो, तू देख जरबई करत हू हमेशा। देखा, इतना कुल होए के बाद लियावत तोहे साड़ी, कपड़ा, पैसा, जवन एक बिटिया बिटिया पद होत देत ना। हाँ मम्मी। आ कायदे से रहू बिटिया, हमार सबके नेकुरा जिन कटवावा, अकेले यहू बदनामी जिन करवाई दे। ठीक बा मम्मी, बदनामी न करा। हाँ, बिटिया सही सुन के रहा, पहले के जमाना में कितना मेहरारू सही सुन लेता हिन। अब तू वहू रच के बात बात होत हत, कहबू ऐसे नाई तेस, सही सुन के रहा, घर बसावा रानी, ऐसन घर दुआर न मिल पाए। ठीक बा मम्मी। हाँ, जा, आराम से जा। तोहका गाड़ी बोलवाए है दुल्हन? हाँ, बोलवाए। चला, गाड़ी छोड़वाए। अरे माँ, भाभी कितनी अच्छी हऊ। और का ना, तू जरत रहू देख के। चल, आराम से जा और पहुँच के फोन कर देहू। ठीक बा मम्मी।